अबहीं तोका हम तलाक दी, तबहीं दी। अरे तोसे पहले हम खुदे खर्रा भेजवा देब, का तू लखत जा? इनके दू जने का हम तू आया, तू जौन आटा चढ़ी बाटू चूनी पे। कुछ कहने बउआ भौजी का है। ज्यादा बोला ना, उल्टा ही हाथ मारब अबहीं हम। आवा दम होता। ज्यादा ना बोला, नहीं सही सही तलकवा दे दिए तो हम कहाँ जाबे करब फिर? सही बतावा भौजी, कैसे करहु बियाहवा? अब कैसे हम बताई, त सहूरे ना नीक बाटे, तो कहाँ से हम बियाह करवा दी, बतावा? कैसे सहूर चाही बतावा, वैसन होइ जाई। तोका कहे पढ़े के पढ़बो ना भया, तोका कहीं काम धंधा कैलक उहो ना करते, देश परदेश के जाए के उहो ना गया, तो का करी हम, बतावा? काम कर लेते, गेहूं बटोरवा देते हैं। हैं? अब चला तोरे भैया से करब बात, और का बताई? करा दे तू, ई वाले ठंडिया में, हैं? कोनो मुँह कौरिया की लप्पा दे बियाह होइ जाए, ठंडिया में होइ जाए। गर्मिये ताई तू। हाँ, गर्मी तक सोचे बगल लड़की उड़की मिल जाए तो। का वा करावती है? आई गया? बियाहवा करावे कहत बाटे। बियाहवा नहीं तो सब होए इनके। इनका सहूर है बियाहे लायक है। मुँह देखा, मुँह देखा। इनसे कवन लड़की बियाह करे? तो अत्ता सकलिए बहुत नीक बा का? भौजी जानती है, एक खोरी लड़की के साथे घूमत रहेन, हम इनका देखे। ए, ए, फोन टा वो भाई बता देते, फेंक दे छत से नीचे हम। झूठ बोलबे, सही सही कहती भौजी। अरे तू शांत रह, हम बता देते, ई सब हमरे अंदर नाहीं बा, ई सब। बात तो सही कहत बाटे यार, दो चार दिन से हम देखत ही, ये संझा के 10-11 बजे तक आवत हैं रात में, और सुबेरे 8-9 बजे रहा, तबे गोल होइ जात हैं। और का, ऐसे हइये आए, बहुत बेकार आए। अब हमसे कहें हम टेंडर ली नहीं घर बनावे का। अरे भाई, ज्यादा बोला ना, बता देत ही, पहले दांत में देखत या, वाह, वाह, पियरक साग फंसा है। ए, देख ले, वो नहु आगे पूछ ले, ये बतावत रहे हमका, इनका बताए रहा तू। अरे यार भाई, वाह, इनका बतावा यार, कौन बात हो? भौजी, इनका बताए रहे, इनका हम जा, एक खोई लड़की घुमाई थे। हे, ऊ, जौन ढेबे मेला में हाथ पकड़ घूमत रहे ने। हाँ, देखिया। ए, ऊ, का ऊ बतावत या? जौन में, हमका देखेन कैसे जल्दी से हाथ छटकाए देन, आगे होए लेन अपना। ए भाई यार, तुसे हमार यार बना बनाया घर काहे उजाड़त हो यार? तू पीछे काहे जात बाटे, सामने आवा तो। आवा, आवा। जब गलती के पीछे न जाए तो आगे आई है का तोरे? कवन गलती यार हम करे यार, गजोधर काहे भाई यार ऐसे बोलता है? हम तोसे पैसा मांगे तो तोरे पैसा ना निकला, हुआ लड़की घुमावत रहा तू। और का? अरे हम कहा ताई ना घुमावत रहे, हन के बाती काहे तू आवत यहाँ? अब हमरे साथे साथे वैसे घटनी घटती बाटे तो हमका पता ना लागे। अच्छा भौजी, ई बतावा, जैसे जोने देखा मेला देखे गए रहो तू ने, हाँ। तो ओका कहेन तू ओकी चला, हम एकी आवत ही ने, कहेन कि ना आए? हाँ, ये तो कहेन तो हम इहो कहेन, कहेन तू। अरे मियाँ, से ज्यादा आवत है, कब कहे रे? अब भौजी आंधी है, एक दिन इनके लगे फोन करे रहे, देखी लड़की उठाए रही, पता ना के। कहाँ गए रहे हैं? आप फोन उठाए रहे, कैसी इस नंबर की सारी इनकमिंग सेवाएं बंद है, लड़की उठाए रही। अरे तो यार, वो कस्टमर केयर वाली है यार। अरे वो दूसरी तरह बोलत रहे, तू बोले बरे कहे रहा हो बे या तो। हाँ। यार भाई, हम ऐसा कुछ ना करे, ये हमर सुना कुछ हेरा ना महारानी। जाए ले है नीचे से। बहुत 420 आए। साले नहीं के अपने घर में झगड़ा लगवा दे, अपने दुई भाई में, जौन आटे दोनों जने के अलग-अलग चूल्हा बरैला गाया यूं। का चाहता हमरो दो जने के जौन आटे अलग बिलगी हो जाए? हम ना चाहत भौजी, ये खुदे चाहत है। बियाह फिर होए दे हमारे, कुछ न करब। हाँ, तो बियाहवा होए दे, बियाहवा लाए होए जाबू तो होए दे भाई। पहले जा शहर कमाई के रुपया भेजत करब। कमाए के नाई, हम 18 पार हो गया। अरे, रुपया से बियाह होत है, गोथा से, सिंदूरे से होत है। हाँ? अरे यार, सिंदूरे से यार, भैया, ई बतावा, सिंदूरवा भराई वाली बगैर रुपये का है? हाँ, 10-5 रुपये के ले ले। और का होई ये? 100-50 में मंगलसूत्र आई जे। अरे, 150 में मंगलसूत्र आई जे। अरे, हमार कहा के मतलब लड़किया जौने से बियाहवा करबे, हाँ। ओकर बाप महतारी कुछ देख ताक के करिहैं, तोहरे ई सकलिया अपना कह दइहैं, कुछ पैसा होए के चाही। सकल तो हइये है हमारे। बहुत नीक बा सकल तो है। तोसित नीक है। बता देते, हमसे जबान न लड़ा ना, जवन कान टापा मारब वही ना, कान लाल होइए। भौजी देख ले, लड़त हमसे। ज्यादा ना तू को बोला ना, तो भगाई के लाई ले, कोनो बात ना है। यह बेजोन में लोग घुमावत रहे, एक नंबर लड़की रही। अरे। देखे में अच्छी रही, मतलब बहुत एक कहते ही। हमसे ज्यादा अच्छी रही सुका है, कुछ देखात ना बने, मतलब हड्डी तोड़ डाई, हम ये तो हम बार बार कहत हई गजोधर चला जा। अरे ऐसे चला यार, हम कहे अब चली। कहाँ गए बे? भौजी। अब बतावा, हमसे ज्यादा नीक रही से? अरे हम कहाँ कहत हई, हे कहत हाँ। सही सही बताया। अब तोसे नीक रही तबे घुमावत रहेन। अब तू बताओ, हमसे ज्यादा नीक रहिस है? हाँ, रहिस है, हाँ, रहिस नीक, का कइ लेबू? देख ले, देख ले, देख ले। दिमाग चाटे। खुल गए, खुल गए, खुल गए, पोल खुल गए। कौन पोल खुल गए, कौन खुल गए? तो ओके काहे मारते बाटा तू, आए बहुत चला बाटा। अपने मुँहे बोलेन, देखू ना भौजी। अबहीं तोका हम तलाक दी, तबहीं दी। अरे, तोसे पहले हम खुदइ खर्रा भेजवा देब, का तू लखत जा? इनके दू जने कहन तू आया, तू जौन आटे चढ़ी बाटू चूनी पे। कुछ कहने बउआ भौजी का है। ज्यादा बोला ना, उल्टा हाथ मारब अबहीं हम। आवा दम होता। ज्यादा ना बोला, नहीं सही सही तलकवा दे दिए तो हम कहाँ जाबे करब फिर? अबहीं कुछ भेजवाई थे, अबहीं वकील कइ ली तो। कुछ नहीं करी भौजी, उनके जानत ना आया है, बस मुँह ने पैसे हकड़त हैं बस। कोनो भरोसा ना बा, अगर तलाक दइहे तो का तू हमसे सब बियाह करबे? हाँ, हम ना करब। अब तोरे खातिर तोरे दू जने चकला हमसे झगड़ा कैली नहीं। झगड़ा ना हो, वहीं सही हो जाइए, तनी देर में देखू, हम उनका जानत है बहुत अच्छी तरह। एक हो जाबे, हमका पता है। तो ऐसे दिखावे रे, हम सब सामने लड़त हुआ। और का सही कहता है यार। का चाहत बा तो हम उनका तलाक दे दी? इस मनसेधू का तो पउबे ना, हम यो जान लिया। हाँ, ना पाऊ, दूसरे घुमावत है, मनसेधू कहाँ पाऊ? कोनो बात ना, दूसरे घुमावत बा, मगर खवावत पहिनावत तो बाटे, हमका ऐसे तो रखत बाटे। सही हो जाइए, वहीं देखत रहा बस तनी देरी। तू दू जने तो एकदम लिहाड़ा बाटे। माँ से जिंदगी मस्ती है। जा फिर कह ले, जब ये मस्त बा, तबे कोनो लड़की ना पूछत बाटे। के शादी के जिंदगी बर्बाद करी का? ऐसन मस्त है, जहाँ हमका घूमत टहरत है, कहो। नाही यार, हम बियाह करब की? बताओ तो। करते ना है तू। हाँ, तू बेकार आ, तू आप जा जिन करते ना। चला जा दू जने, ये दिखाना पड़े, बता देते, ये नहीं साथे रह रहा, तू बहल्ला हो जात बाटे, तोरो भी ये ना करो। इनके साथे तो रहत हैं भैया, तब बेकार, इनका बताए नहीं। मतलब कहो, सब हम बर्बाद करे। और का? ये हमसे सही आदमी हेरे न पउबे तू। बहुत तो सही बाटे, बगरम तेल लगाई के घूमे कह दे बस। तेल ना लगाए है। तो का लगाए बाटे? ये चला जान सी बाहर से ना करा ना तू। ना जाबे, तोरे लगे न रहब हम। का करबे हमरे लगे रह के? तो ओकर देखत रहब, हमका अच्छी लागत हो। हियां से निकल ला, संजय ना आया तू अब। हम निकल लेबे करब, तहार शादी ना हो पाए। ठीक है। आए? ना करेंगे तहार शादी। तू बोला ना, समझे कि नहीं? भौजी से पूछ रहे कि होए हम अभी अगले ना घर में। करब बियाह, तो आए हमार तलाक करवा बटन, हम तोहरो बियाह ना कराऊ। कइ ले बियाह। गेहुआ बटोरवा देते ही हम। नहीं, तू रह जा, तू झगड़ा लगवावत है ना। अच्छा, सही सही बतावा। आए? तोरे भैया सही सही लड़कियां घुमावत है? वो नहीं बतावत रहे नहीं, उनका का पता। ई बात गलत है ना? अब हम ना बता सके, तो उन्हीं बतावत है, उन्हीं के विश्वास हमहू कैले। एक काम करबे? हाँ। तू अपने भैया के पीछे जासूस लगाए दे, या तू खुदे लग जा। ठीक है, हम उनके मोबाइल के पासवर्ड बताए दे। हाँ। हम का बात है ना, चेक करब। ठीक बा, अगर वो पकड़ गए, हाँ। तो उनका हम तलाक दे दे, ता बियाह करवा दे। ठीक है। ठीक बा? ठीक है। ठीक बा। बटोरवा ली जाए फिर? नहीं, जा तू पहले अपने भैया के पीछे लागो। ठीक।